तीन तीन जनी हन देवरानी जेठानी, हमरे माथे कुल छोड़ दीन, छोटकी पतोहिया के माथे। लियो बनाओ घर भर इनका खाना, जल्दी से अलग होई जाई। हमार अम्मा कहिस रहा, ई घर मा बियाह कर लियो, जाते ऐसा ऐसा चित्तर बित्तर मचाओ, अलग होई जाओ कि हाँ, अतने जन का खाना पीना न बनावे पड़े, काम धंधा न करे पड़े, जल्दी से बंटवारा कराई दई। खाना बनावत पतोहिया? हाँ अम्मा, खाना बनाई थे। अब देख लिया अम्मा, कऊ नहीं घर मा कि कऊ खाना बनवाई लिए, अतने जनन का अकेलन बनावे का परत। अरे छोटका, काहे परेशान हो तू, काहे घबरातू? ला हम बनवाए ले, भैंसी का दूध काढ़े गए न है। ए छोटका, घबरावा ना करो, सब जने मिलजुल के, तीन तीन जनी देवरानी जेठानी हन, मिलजुल के काम कर लिया जाई, घबरावा ना करो, परेशान ना हुआ। हाँ छोटका, बड़की पतोहिया सही कहत है हमारी, तीनी जनी देवरानी जेठानी मिलजुल के काम करा करब, अकेले थोड़े। वो गए रहे दूध काढ़े, दूध काढ़ के लाई, अब सब जनी बनाई लियो मिल के खाना पीना। आवत होइहैं मनसवा सब जने ड्यूटी डाटी पर से, अपन खाई पी लिया है। हले लकड़ी लायन, हम कहन कम होइहैं रसोइया मइहाँ, तो एक बोझ लायन। ला, कौन काम करे के है, ला करवाई लीन जा सब जनी साथे मिली। सब्जी उब्जी काटी दिया तुम पंचे, हमहूँ अपन बनाई बनाई। यही तना तीनी देवरानी जेठानिन के जोड़ी बनी रहे, नजरी न लागे केहू के। यही तना हिल मिल के रहत जाओ सब जने, तीने भाई, तीनी दुलहिन सबकी। आ गए बेटवा, आ जा बैठा है, रोटी बनत हवे, खाई लिहा। का बात हो देवर राजा, खाली देवरानिन का जब से आए, जब से एकटक देखे जात ही। अरे बातचीत कर लिया भैया, देवरानी अब खाना बनावन जुटी। अरे नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना। अरे बच्चा, नवा नवा तुम्हार बियाह भवा, का हम पंचे सब समझी तो नहीं ना। छोटकाऊ, तुम कामे पर से आए गा, भैया होरी नहीं आए तुम्हार? अरे भौजी, हम 2 घंटा पहले छुट्टी ले लीना रहा है अपने ड्यूटी पर से। देवर राजा सोची नहीं है, चलो दुलहिन से जल्दी से मिली चले, लेकिन दुलहिन बिचरिया हमरे पंचन के साथे बिजी खाना बनावे मा। का देवरानी, लागत तुम्हारा मन नहीं लाग रहा कहीं? अरे नाही, ऐसी कौनो बात नहीं ना। अरे छोटका, देवर राजा बैठी है। अरे तुम्हारे मुँह से एक गौनई नहीं सुने जब से बियाह भवा। कहीं गौनई नहीं गाई दिया बनावत बनावत रोटी। गाई देवा दुलहिनिया, सुनाई दे। अच्छा ठीक है, देखा सुनाई थे। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही, जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, हो जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठे की जेठनी पिया के संग खाए रही, बैठे की जेठनी पिया के संग खाए रही। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। तो बता, कही भी लागे दीदी दोनों जनी गाना? बहुत नीक लागे वे छोटकी। मंझिला, हे मंझिला। का यार, भीतर सबको खाना पीना खात बैठा तो नहीं चले। अरे यार, लियो, तुम्हारी तई कुछ लायन है। यही झोला में साग सब्जी है, आ यही मइहाँ बढ़िया बढ़िया हमका मार्केट मइहाँ साड़ी दिखाई गई रहे, तो साड़ी ले आयन है। साड़ी ले आयो? कै ठई लायो? अरे घर मा तीन जनी है तो तीन ठई लउबे ना, सबकी खातिन ले आयन है। अच्छा अच्छा, वह हम पूछा कि सबकी खातिन लायो कि नहीं, यही खातिन पूछा। चलो ठीक है, लई जाओ, छोटकी का यहाँ पहिले दिहे, जो परसंग आवे वह लई लई, नई नवेली दुलहिन वही का जरूरी है। ठीक है, ठीक है भाई, वह करबे। हेलो, हाँ अम्मा, तुम तो कह रहे हो घर मा चली जाओ, लंबे परिवार में यहाँ जाते जात अलग हो जाए, अकेले बढ़िया बनाए खाए रहे। आ हियाँ जंतु कतने जनन का खाना पीना करे के परत, खाना हरा चौवा पानी सब करे के परत, 15 जनन का परिवार है। हमार तो किए किए कोई हो नहीं जाए, कब अलग होइहैं, अलगे अलगे कहिए तो कबो सांसे नहीं लेती, पंचेता नहीं के जुट रहा थी सब। अरे बच्चा, धीरे धीरे कौनो न कौनो तरह से अपन जौन है, अपने आदमी कहिया अपन पटियाओ, भड़काओ, धीरे धीरे भड़काओ। कैसे का भड़काई अम्मा, पूरा घर का खर्चा सबको एक टाइम संभाल लिया था, और कौनो गड़बड़ी हुए लागे तो सबको बात संभाल लिया था। हमरे तो कुछ समझे में नहीं आवत कि कैसे का भड़काई कहीं का। अच्छा चल ठीक है, हम सोच के बतौबे। जब संझा का आवा करे तो अपने जेठनियन के खिलाफ कौनो न कौनो ऐसा सबूत रखा कर जोरी बटोरी के ना, कि जौन है कि एकदम जौन है मान लिए तोर आदमी। अब ओही की बाद ही फिर धीरे धीरे अलग हुए कहिया फिर कही सो। अम्मा रखी था, बाद में बात करबे। अच्छा का है दीदी, कुछ काम है का? अरे नहीं छोटका, तुम बैठी रहा, उठी बाहे। अच्छा चलो ठीक है, तुम तीन देवरानी जेठानी समझत जाओ, हम चली तो बाहर। ठीक है, ठीक है, अम्मा का बुलाए ली तो फिर। का है मंझले दीदी? बताई थे, बताई थे, अम्मा का बुलाए ली। अम्मा हो, ए अम्मा, बड़की दीदी। का है, काहे बुलाए? कुछ साड़ी लाए तीन ठैया मंझिलऊ, तो वही कहिन कि तीन जने लइ लियो, तो खातिन बुलाएन कि अपन दइ दे दिए तुम अपने हिसाब से। अरे हम का बताई दई, छोटका का दई दियो, नई नवेली दुलहिन आही, अपन जौन इनका पसंद आवे लइ लियो, बाकी तुम दुइ जनी लइ लियो अपन एक एक। लियो छोटका, तुम अपने हिसाब से देख लियो, हमसे निकाल के जौन तुमका नीक लागे लइ लियो, बाकी हमार जीजी समझ लिया। लियो छोटका, देखा यह वाली नीक लागत, गुलाबी वाली। हाँ ठीक है तो लागत है दीदी, सबले नीक यह है तो यह हम लइ लेई। चलो जीजी भी तो लइ लीहिन, बाकी हम दुइ जनी समझ लीन जाए। अरे ठीक है मंझिला, जौन तुमका नीक लागे जौन तुम लइ लियो, बाकी जौन बची हम लइ लिया, साड़ी नहीं काम हमारे लगे। अरे नाही बड़की दीदी, सबसे बड़ी चढ़ी आई घर मा, जौन तुमका पसंद हो लइ लियो, जौन बची हम लइ लिया। अरे नाही, तुम पहिले लइ लियो, फिर जौन बची हम लइ लिया। एक दूसरे के चक्कर मइहाँ इतना प्यार मोहब्बत मइहाँ हवे कि वो इनका कहती बार बार, वो इनका कहती हैं। वैसे तो भड़कावे का आइडिया मिल गवा। संझा का अपने पति कहिया यहाँ साड़ी कुछ ऐसे, साड़ी मइहाँ ऐसा खरोंच लगाए के एका जराए भुजाए के देखउबे, कह दिया देखो कई के साड़ी दिही। तो हमरे मुट्ठी मा आइ जइहैं कब्जे में फिर। हाँ, ऐसा भड़कउबे ना कि अलग रहे कहिहैं ना तब कहिहैं। अच्छा चलो ठीक है, अपन लइ लिया जा, धरा उठाओ अपन, चलो ठीक है, संझा होइ गई, अपन पहुड़त जाओ सब जने, अपन सबेरे उठे का है, आ गेहूं एहूं कटवाई शुरू होइ गए है, छोटका रहा करिहैं घर पर, अपन रोटी दाना बनावा करिहैं, तुम दुइ जनी चली जावा करियो, काटी आवा करियो। हाँ ठीक है सासू अम्मा, बढ़िया तो है। अब छोटी आई, छोटका अपन घर मा रहे, बनावे खवावे, अपन हम पंचे काट लेब गेहूं। फिर ही हमका तने जनन का खाना बनावे का भेजिहैं, अब की तो हम अलग रहिन के रहबे। अच्छा चलो ठीक है अम्मा, ला अच्छा मंझिला ला, जौन तुमका अपन नीक लागे लइ लियो, नहीं हम उधर उठाई जाए अपन साड़ी धोती। हे दीदी, जौन तुमका नीक लागे लइ लियो, बाद में हम लइ लेब। ये साड़ी कहिया जराई दी ना, आवा आज तो इनका भड़काई अच्छे से, कहि दे देखो तुम्हारी भौजाई हमका जरी साड़ी दिहिन। कौनी न कौनी तना भड़कावे में कामयाब होइ जाई। फिर देखो धीरे धीरे कैसे इनके दिमाग मा ऐसा बीज बोउबे अलग के कि अलग होइ जइहैं। लइ लेब एक ठई कोठरी बढ़िया, बनउब खाब चुप्पे रहब। हाँ, दुनिया भर का धंधा जौने दिन से 15-15 जनन का खाना, बतावा भला। हम अपने नैहरे मइहाँ चार जन का बनाए लेते रहन, अपने अम्मा बप्पा का, अपने भाई का अपन, आ छुट्टी पा जाइत रहन। हियाँ बताओ, दुइ जेठानी, दुइ जेठ, महतारी, सास, ससुर, लड़िका, बच्चा, उन्हीं के हम, इतना लंबा परिवार। यही से हम बियाहवा नहीं करित रहन, मगर हमार महतरीवा कहिस बिटिया कर लियो, है घर मा 10 बीघा खेती है, और जाके अलगे होई जायो, आराम से रहो, बनायो खायो, आराम से तुमका 3-4 बीघा खेती मिल जाई हिस्से मा। जानम, तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में। जानम, तुमसे प्यार की लड़ाई में। भागा वैसी अच्छा। का भा, अति गुस्सानी का है? लिया पाछे मा जौन धोती रखी, देखा तो जरा। लिया, ये का देखा अपने आँखी फारी फारी के। का भवा, नीक तो लागत है धोती। बस खाली नीकिन लागत है, और कुछ नहीं देखात है तुमका? अब का देखात, हमका तो ठीक लागत है। देख लियो कई बित जरी धोती, देख लियो कतना बड़ा छेद है, और काया किनारी में है। अरे हाँ रे, ई कैसे जराए डारी है? कैसे जराए डारी है? जेठ लाए हैं तुम्हें भाई, हमका जरी साड़ी दीनी गए हैं, तुम्हें भौजाई मंझिलई दिहिनी, यही का हमका। अब बना दुई जनी नीकी नीकी धर लीन, देख लियो, ये घर मा तुम्हार कत्ती कदरी है, हमार कत्ती कदरी है। नहीं, नहीं, यह बात तो झूठी कहा तू। हमार भाई, हमार भौजाई ये भी नहीं कर सकत। हमरे घर मा आज से, जब से हमारी भौजाई दुई दुई ठई आ चुकी, 10-12 साल होइ गए, कबो दोनों मइहाँ लड़ाई भिड़ाई नहीं बे, लेन देन मइहाँ न काहे मइहाँ, एक मिलके हमार घर परिवार रहत। कबो कहू के बारे में कहू गलत सोचते नहीं कि हम फलाने गलत दे दे, तो तुमका कैसे दे दिया है गलत? वही हमका तब मुहाती भौजाई, हमारी भाई, हमार अम्मा सब कहू, तो तुमका काहे नहीं? तुमहू के मुहाती जौने दिन से आए, सबका बराबरी दर्जा है ई घर मा। ई भी तो होइ नहीं सकत, गलती से भले भी दे दीन हुए, ना देखिन हुए, साड़ी जरी गए है, लेकिन कहू जानी बूझ के दई, ई हम मान नहीं सकित है। नहीं मानत तो जा भी, नहीं मानत तो जाओ। बाकी हम जौन कहे ना, ऐसे थोड़े आखिर हमका देखाई गा इतना बड़ा छेद, का उनका पचे ना देखाना होई? तो बस इतनी ही बात खातिन तुम मारे इतनी देर से गुस्सा हो। चलो, या साड़ी सुबेरे जब होई सुबेर, तो फिर भौजाई उनसे कहि दिया बा कि जौने दुकान से लाए भैया, बदलवा के दूसर ले आई है, यही कलर के, नहीं दूसर कलर ले लियो। बस, बस इतनी से बात खातिन अपन मूड खराब करियो। साड़ी वाड़ी धरो ऐसी। अरे यार, पूरा दिन तुम काम धंधा करा करतू सबके साथे, घर भरन के साथे, कम से कम संझा कहिया हमहू ड्यूटी पर से आए तो निकी तन से अपन बोल बतला लीन करो। का साड़ी वाड़ी के चक्कर में यहाँ, कहि दिया बा तो भैया वो चेंज करके दुई दुई ठे ले आई हैं। हमरे घर मा कहू कहू को वह नहीं करता है अपमान जानी बूझ के। हाँ, तुम यह गलत फहमी में मत रहा हो, बहुत अच्छे हैं हमार सब कहू, हमार भाई भौजाई होरी। हे भगवान, कौनी तना ई पंचे कौने मिट्टी के बने हैं, चाहे जितना भड़काओ। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा मा भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो। लागत आज अबे छोटकी सोए रही, मंझली सोए रही। पतोहिया। हाँ सासू अम्मा, उठी गई। ला पतोहिया, चाहवा बनि गा हुए त हमका दइ दे। का अबे छोटकी मंझली उठी नहीं न का? हमका लागत अबे उठी नहीं दोनों जनी, त हम कहन ला तब तक हम सब्जी उब्जी अपन छौंकी जाई, जइहीं उठिहैं, उठिहैं अपन नहाए धोए का उबे करिहैं। उठ गए दीदी, हमहूँ उठ गए ना। अच्छा ठीक, अबे छोटकी नहीं उठी, सब जने आइ जाती तो सब जने का एकंठे चाह पानी कराइ दीन जात। आए तो बे छोटकी। हाँ अम्मा, उठ गए ना। दिखाई नहीं देतू साड़ी अपना, दइ दिया मंझले भौजी का, भैया बदल लेइहैं। का होइगा दुलहिन, का होइगा साड़ी मा? लिया तुमहिन पंचे देख लिया जाओ का होइगा। सब जने नीकी नीकी साड़ी धोती लइ लिहिन, हमका दिहिन वही मइहाँ जरी साड़ी। देखो कतना बड़ा छेद है। अरे नाही छोटका, जरी साड़ी काहे द्याबे, तुमहिन तो अपने आप लिहे रहे परसंग करिके। हाँ, वह तो हम कहित रहेन कि वो गलती से कहूँ, का पता दुकान से जरी आ गए हुए, तुम पंचे न ध्यान देउ आपस में यहाँ। कौनो बात नहीं भौजी, भैया से कहि दियो, जो ड्यूटी पर जइहैं, तो एका लिहे जइहैं, जौने दुकाने पर से लाए हैं, वही पर यहाँ बदला के दूसर लेइहैं। यह वाली साड़ी का डिजाइन दूसर कलर लेइहैं, यह कलर हुआ तो यह कलर लेइहैं। कौनो बात नहीं दुलहिन, हमा वाली ले लिए जौन और धरी है। नहीं, नहीं, हमका कौनो दूसर ना चाहिए। जौन है कि हमका चाहबे ना करी। रह दे, हमका कटी फटी साड़ी का कौनो जरूरत नहीं। हमार बियाह भवा, हमार खुदे तमाम नैहरे साड़ी वाड़ी आई है। ए दुलहिनी, हमार वाली साड़ी ले लिया छोटका, हमारी बढ़िया साड़ी है। अरे नाही, कौनो बात नहीं जिज्जी होरी, हमका कौनो साड़ी न चाही कहू के। का करे का, दद्दू से कह दिया लौटार दिया है, अपन जौन है तुम पंचे पहिर ले, ओढ़ लिए, हमका चाहबे न करी। अरे यस काहे कहत पतोहिया? जौन है कि ले आई मंझिलौना लौटार के दूसर ले ले, 1000-2000 रुपया डार के कह दिया, नहीं नीकी कौनो और डिजाइन ले लिया है। अब तो खुश हो मैडम, अब तो तुमका अउ महंगी साड़ी लीन जाई, सबसे अच्छी। हाँ, चलो ठीक है, कम से कम फायदा तो भवा। तुम टेंशन ना लिया छोटकी दुलहिन, अब देखा हम मंझिलऊ जाए लगी है तो कह दिया भाई, सबसे महंगी सबसे अच्छी साड़ी लेके आ मैं छोटकी खातिन, ठीक है? ठीक है दीदी, thank you. अच्छा चलो दीदी, अब आइत हम थोड़ी देर में। साड़ी तो बढ़िया है, मुदा का जानी कहाँ से जरी वरी निखरी के कसक। अरे चला कौनो बात नहीं, कबो कबो गलती होई जात है अपना पंचन से देखे से। हे अम्मा, जौन जौन तुम पलानवा बतउतू, सब पलानवा फेल होई जात है। साड़ी वाला पलान बताए रहे, यहू कहिया जराए के साड़ी, आ सबका घर भरेन का खूब भड़कावे के कोशिश करेन, खूब। आ मंझिलाई दीदी कहिया जेठानी का अपने पति से, लेकिन भाई कहू भड़के तैयार नहीं, नहीं घर वतना, ये कतई घर मा है कि पूछा ना कहू, कहू के परती जौन है भड़कतई नहीं ना। हियाँ कहू कहू गलती माने के तैयार नहीं, इतना सब एकता हमरे घर मा। अरे बिटिया, चलो कौनो बात नहीं, यह पलान फलाप होइगा तो दूसर पलानवा बनाई लियो। ये बिटिया, हम का कही तोही का, अपने जेठानी के कौनी चाहे मंझलई हुए, चाहे छोटकई हुए, चाहे मंझलई, चाहे बड़कई, कहू के अलमारी से कुछ चोराए के अपने कमरा मइहाँ धरी ले। हाँ, आ जाओ ढूंढिहैं घरी भरी, जब मान लियो पकड़ी जइहैं तो ऐसा ड्रामा नाटक करिस रोए पीट के, कहि दिस हम कुछ लउबे नहीं बन चोराए के, हम का जानी कहाँ से आई गए। हाँ, वही मइहाँ लगे उझा होई जाए खूब तगड़ी। ऐसा कौनो हाथ हमार लंबी चीज सामान चोराए, कौनो सोना वाना चांदी का। अरे हाँ रे अम्मा, यह तो पलनवा एकदम हमका लागत काम करी। काहे सोने की चीज रही तगड़ी, ऐसा हाथ हमारी अपने पास रखे ले, हमरे कमरा मिली, बस वहीं से लड़ाई शुरू हो जाए, नाटक पीटक रो पीटब, जहाँ कह दिया हम लउबे नहीं बन, पता नहीं कैसे चली आई। तब फिर देखो ये अम्मा, बड़कई जौन हमार जेठानी है, वो बहुत तगड़ी नैहरे से पार्टी है, ओके नैहरे से खूब सोना चांदी मिला, गहना जेवर। सोची तो वही का अलमारी चोराए के अपने कान धर लई कमरा मइहाँ। आ जब पकड़ी जाबे, तब बढ़िया रो पीटब ड्रामा करब, तो हमार मनसवा खुदे लइके हमका अलगे बुझा, या तो दिल्ली न बम्बई चला जाई, आ या तो हिये कमरा लइके अलग होई जाई। बढ़िया आराम से अकेला मानस अकेला खाब। चलो अच्छा ठीक है, घरी भर अपने अपने थाने पवाने होइहैं, तुम आपन काम अबहिनन से शुरू कर दियो। हाँ अम्मा ठीक है, फोन रखा, मौका देख के चौका मारी। हमारी अम्मा बिल्कुल सही आइडिया दिहिस। जाई हमारी जेठानी होरी वैसी लागी खाना पीना बनवावन, उन्हीं के कमरा में चुप्पे जाई कोठरी मइहाँ, आ चोराए के निकाल लई कौनो कीमती चीज बढ़िया। अब देखी तो घर भर कतना एकता रहत। कि तो प्लान सक्सेसफुल करिन के रहा। देखी चला जेठनिया तो देखाती नहीं, चुप्पे घुस जाई ना कमरा में। केउ तो नहीं चुप्पे चुराइ लेइ इनके अलमारी से कुछ? देखी केउ आवत तो नहीं ना, केउ तो देखात नहीं ना। कहाँ का गए अलमारी भला इनके? नहीं का यही से चोराए धरे, इहिन से निकाल लेई कुछ। अरे दादा रे दादा, सामान तो भतेरी, बहुत सामान इनके मइके से मिली हो। अरे वाह, कतना बढ़िया सोने का हार, एकदम असली प्योर सोना। वैसे हमरे जेठानी के नैहरे वाले बड़ी तगड़ी पार्टी, कतना गरु गरु सोने का हार दिहे। अब हमरी जेठनियो ढूंढिहैं, तब फिर हंगामा खड़ा करबै। हाँ, जौन प्लान बनन अबकी सक्सेसफुल करिन के रहब। निकल लई जल्दी अपने कमरा का यहाँ, कर लिया, कर लिया। चलो बढ़िया है, आराम से चुप्पे ही ठे धर दे अपने अलमारी में है। जब ढूंढना हेरना परी पूरे घर में, तब पकड़ी तो वैसे जाबे, जब पकड़ी जाबे तो हंगामा खड़ा कर दिया। ऐसे ही चुप्पे धरी दई। हेलो, हाँ अम्मा, काम होइगा? चल ठीक है अम्मा, जब काल ढूंढना परी तो मजा आई। अरे अम्मा, हम अलमारी खोल के उनके डारियन, जौने हमारी जेठानी आवे तुरंत अपने कमरा में, ये कोठरी में, तो देखें कि हमार अलमारी कसा खुली परी। जब अलमारी देखिहैं कसा खुली परी, तो शुरू होइ जइहैं ढूंढ फिर। चल अम्मा, अच्छा रखी थे। चुप्पे पौड़ी आराम फरमाई। मंगिया मंगिया तेल लगाई दिया, कई रोज होइ गई बढ़िया से तेल नहीं लगाए। छोटकी कहाँ के गए, वही का बुलाए ले तू। हियाँ बढ़िया हवा चलत दुपहरी में है, हियाँ अपन आराम करत है। अरे दीदी, वो अपने कमरा में यहाँ आराम करत है। चल अच्छा, जहाँ वही का मन करे। ललना बड़े सुंदरी, हाय दैया दैया, होरिला बड़े सुंदरी, हाय दैया दैया। होरिला बड़े सुंदरी, हाय दैया दैया। सासु आवै हे दैया, चरुआ चढ़ावै हे दैया, नेग जनावै हे दैया, मैं कहाँ से पाऊँ, हाय दैया दैया। ललन बड़े सुंदर, हाय दैया दैया। ललन बड़े सुंदरी, हाय दैया दैया। हे बड़का, कहाँ गयू? लागत बड़काऊ आए गए दीदी। का आए? अरे हियाँ आवा तो, जरूरी बात करे का। अच्छा तो मंझली 2 मिनट रुक, हम आई थे, देखी काहे का बुलावत। चला हमहू बैठ के ती सौताई लेई। अरे अब तू है कि नहीं? का है माँ, काहे के चिल्लात हो? तुमका कुछ जानी पड़त है, हैं? का होई का? देखा तू, तुम्हार अलमारी खुली पड़ी है, हैं? वही में चीज बत्ता गहना जेवर सब धरे जाती, ऐसे लापरवाही कर तू, खोल खोल डारी जातू ऐसे। देखो पूरा एकदम कहीं भी खुली है। अरे दादा, दादा, ये कैसे खुली? हम तो बंद करके गए नहाए, और काफी दिन से तो हम खोलबे नहीं बन, कौनो जरूरत ही नहीं पड़ी। चेक कर लियो, सब कुछ बराबर है कि नहीं? अच्छा चला ठीक है, देखी हम चेक करके। टपई है, झालव है, पायल है, बिछिया है। अरे दादा, दादा, सोने का हार तो हइये नहीं ना, जौन हमार भाई दीस रहे रक्षाबंधन में। कैसे, ई सोने का हार कैसे गायब होइ गया, समझे में नहीं आवत है। देख लिहा, नुकसान होइगा, ढूंढाओ, सबसे पूछाओ, जैसे जैसे पूछियो घर भरे में, वहू खराब लागी। अरे अब पूछ लिया, अब चाहे खराब लागे चाहे नीक लागे, पूछे तो परबे करी, का पता कब देखा हुए। चला एक काम करा, बाहर चली, बाहर सबका बुलाई। अरे बाहर का, हियाँ बुलाई लियो। अम्मा, मंझिला, छोटका, अउ तो कहू है नहीं घर मा बाई। अरे पतोहिया का है, काहे बुलाए? अरे अम्मा का बताई, सोने के हार जौन हमार भैया पिछले साल नहीं दीस रहा रक्षाबंधन में। हाँ, हाँ, तो? अरे अलमारी खुली पड़ी रही, यही खातिर तो बुलाइन ना है बड़कऊ। गायब होइगा अम्मा दिए, का जनी का होइगा? गायब होइगा, असका सब चोर आए गए बच्ची अपने घर मा। अच्छा एक काम करो, घबराओ ना, पहले पूरे घर मा कपड़न लत्तन मा झिटिक झिटिक पूरे घर मा अपन गद्दन मा यहाँ, चद्दर मा यहाँ, तकियन मा यहाँ, और रजाइन मा यहाँ सब कहूँ अपन झिटिक झिटिक देख लियो, मच्छरदानी में देख लियो, का पता लपिट गा हुए, मान लियो गिर गिराए गा हुए, सब कहूँ झिटिक झिटिक देख लियो, पूरे घर भरे में ढूंढ लियो, ना मिली तो फिर कंप्लेन अम्प्लेन करा जाई फिर। हाँ, यह ठीक है रही, पहले पूरे घर भरे में ढूंढ लियो। चलो दीदी हो, तुम्हारे साथे हम ढूंढवाई लई सबके कमरन में यहाँ, पूरे घर भरेन में यहाँ, सबके कमरन के एक एक कपड़ा झिटिक झिटिक देख लीन जाए। हाँ, का पता गलती से कहू के बिस्तर में यहाँ अपन चला गया, बिस्तर बिस्तर से एक दूसरे के सबको अपन जौन बैठा उठा करत है, कपड़ा लत्ता अपन फोल्ड करत सबको। पतोहिया परेशान ना हो, मिल जाइए, घर में होई तो घर छोड़ बाहर थोड़े चला जाई। जाओ सब जने ढूंढ लियो साथे, महू जाई अपने कथरी वथरी में यहाँ झिटिक के देख लई जाए। चलो अच्छा फिर टेंशन ना लियो, देखिए महू देखी सबके साथे। हमरे कमरा में नहीं ना है, तो गवा, तो गवा कहाँ का? देखी जाए जिज्जी, उनसे पूछी जाए, कहूँ, कहूँ का मिला कि नहीं। एक बार ऐसे देख ले अपने अलमारी में, कहूँ गलती से तो हमारे अलमारी में तो नहीं धरी गा। यहू में नहीं ना, हमरे अलमारी वो में नहीं ना। जाई पूछी जाए बाहर निखरी के, पूरे घर भरे में ढूंढी डारा, कहूँ मिला नहीं ना। देखी मंझिला से पूछी भला। दीदी हो, अरे हाँ मंझिला, मिला विला कि नहीं? तो मैं कहूँ कमरा मा बाहर कहूँ। कहाँ दीदी, हमका तो कहूँ नहीं मिला। हमारे बिस्तरे में झटक झटक, अपने अलमारी में, सब कहूँ देखि डारा। फिर गवा तो गवा आखिर कहाँ का? का रे पतोहिया, मिला कि नहीं तू बच्चे कमरन मइहाँ कहूँ? अरे नाही सासू अम्मा, कहूँ नहीं मिला। हे दीदी, छोटकी से पूछ लिए एक बार, का पता वह कहूँ देखिस होए। सब कहूँ ढूंढ डारा, छोटकी कमरा में नहीं गए, हम कहे नई नवेली दुलहिन है, पता नहीं का सोचे का ना सोचे। अपना बच्चे के बात अलग, अबे वह नई नई अबे ठीक नहीं, हम कहन पूछब, न वैसे हम पूछबे नहीं बन, न वही के कमरा में गए। देखा पतोहिया, नई है चाहे पुरानी हुए, लेकिन जौन सामान चीज बा त हेरान सबके कमरन में ढूंढी गए, देखी गए, त का पता गलती से वहिन के कौनो कपड़न में लपिटी गए हुए। एक बार देख लियो जाए, वहू कमरा मइहाँ ढूंढ ढांढ लियो जाए, पूछ लियो जाए, का पता देखिस हुए। अब तुम कहतु है सासू अम्मा तो चली जाइत, नहीं तो हमार हिम्मत नहीं परत। हम कहन नई नवेली है, पता नहीं का सोचे लागे। हाँ, कौन सोचे लागे कि दीदी हमसे ये सब काहे पूछती। अरे नहीं, ऐसा कुछ नहीं ना, सबके ऊपर सबका पूरा भरोसा है, सब एक ही घर के लोग आही। चलो पूछ ले चले। हे अम्मा, पूरे घर भरे में हेरना पड़ेगा, अब हमारे नंबर है कमरा का। चल बेटिया, ठीक है, फिर देखे रहो, बढ़िया ड्रामा करिस। हाँ हाँ अम्मा, वो तो हइये है, जौनी तना एक्टिंग का है वही तना करबई। ऐसा रोब पीटब ना कि घर भरे में हंगामा खड़ा कर देब। दुलहिन, ओ छोटकी दुलहिन। हे अम्मा, रखो, जल्दी आवत सब जने। हाँ, का है दीदी, आ जाओ। हे दुलहिन, ती हमार हार हेराए गवा, ती देख लेती कमरा मइहाँ अपने कहूँ नीचे, का पता चला आवा हुए कपड़न उपड़न में लपिट के, तो वह हम कहन ला पूछ ले एक बार, कहूँ देखे तो नहीं ना? नहीं दीदी, हम तो नहीं देखेन केस हार। देख लिया दुलहिन, का पता गलती से कहूँ तुम्हें साड़ी कपड़न मइहाँ लपिट के अलमारी मइहाँ धरी गा हुए, सबको एक दूसरे कपड़ा उठावा, छांटा धोआवा करत है। देख लिया एक बार अलमारी में देख लिया। देख ले पतोहिया, देख ले, पूरे घर भरे में हेरा गवा है, बहुत कीमती हार रहा पतोहिया। हे दीदी, हे सासू अम्मा, जब तुम पंचे कहतु है तो तुम पंचे देख लिया हमारे अलमारी मइहाँ। अच्छा ठीक है, देखा हम देखे लई थे झिटिक झिटिक के। बड़ा साड़ी, इमा तो कहूँ देखाते नहीं कुछ, बड़ा साड़ी साड़ी गांजी है। बस जल्दी से मिल जाए तो हंगामा करी, यह मौका हंगामा करे के नंबर आएगा। इमा अलमारी मइहाँ रखा रहा, देखा हमका लगा साड़ी कपड़ा में लपिट के आए गवा होई। लिया दीदी, यहाँ तो आए, कौनो बात नहीं, लपिट लपिट के आ गा हमका लागत। अरे अम्मा, हम नहीं धरेन दीदी। आरू, आरू, पता नहीं कैसे हमारे अलमारी में आए गवा। सही बताई कसम से, कसम से कही तो सासू अम्मा, हम ही दोनों जेठानी, हमका नहीं पता हमारी अलमारी में कैसे आए गा, हमारे ऊपर चोरी ना लगायो। अरे, अरे, छोटका दुलहिन, काहे चोरी लगाउबा? हम तो चोरी का नाव नहीं लीना हम पंचे। काहे बित कहतु? अरे, हम कही तो गलती से कपड़ा उपड़न में लपेट के अलमारी अलमारी में धरी गा होई, आए गा होई। ऐसा सोच हम पंचे नहीं रखी जैसे तुम सोची रहे, बिल्कुल नहीं। हाँ दुलहिन, रोतू काहे? हम पंचे तो कुछ कहबो नहीं भाई ना। वो तो गलती सबसे होई जात है। तुमसे कोनो गलती थोड़े भाई, का पता अपन जौन कपड़ा उपड़न मइहाँ एक दूसरे के अलमारी में सब रखी दीन जाती, आए गा हुए इनके अलमारी से तुम्हारी अलमारी मइहाँ कपड़न में लपेट के। नाई, नाई, हमका पता सब जनी हमका चोरी लगउत है, मनई मन कहत है, हमका पता है। जब काहे कोई साफ साफ खुल के कही दियो, हमका कौनो बुरा ना लागी, लेकिन हम सही बताई त जई के गाँव तई के कसम खाई लई, हम चोरी नहीं करा। जल्दी से कह देती कि हाँ चोर आए हैं, जल्दी से ऐसा हंगामा खड़ा करी, अपनी मनसवा का तुरंते बुलाए लई फोन करके। अरे नाही छोटकी, काहे, काहे बित कहत है? हम पंचे ते भी सोचता नहीं इनका। हे छोटका, गलती से आए गो होई, हम तो कुछ कहता नहीं। ए छोटका, आज से इतना कीमती हार अब तुम्हारी खातिर हम गिफ्ट कर रहे हैं, ठीक है? लियो, रोओ ना, बढ़िया पहिर के जाए झक्कास अबकी अपने नैहरे, ठीक है? का कहे दीदी? ये इतना कीमती हार हमारी खातिर? सही कही रहे हो? हाँ छोटका, जैसे हमार जैसे तुम्हार। अब आज के बाद ही परेशान न हुआ, ठीक है? जाओ, जहाँ जहाँ नेवता खाए जाए, कहूँ जाए, बढ़िया पहिर के जाए। आज खातिन तुम इतना अच्छी हो, तुम्हारी खातिन दिल खुश होई के हार दे रहन, गिफ्ट कर रहन। हाँ, हमार भाई हमका रक्षाबंधन में दीस रहा है, कौनो बात नहीं, तुमहू तो बहिनी है आखिर हमें भाई की। लई ले, लई ले, तो जेठानी दे रही गिफ्ट, हाँ, खुश होई के। हम पंचे नहीं चाहित कि हमरे घर मइहाँ कौनो वजह से बात विवाद हुए, जौन है कि कहू दुखी हुए। अगर तोइका ये गिफ्ट मिल रहा हार तो लई ले, सब कहू खुश रहा, बस कहू लड़े झगड़े ना कबो जिंदगी में, त याद रखे छोटका। हाँ, ये हार के का कीमती आए, अपन परिवार बिखरे के ना चाहिए। छोटी मोटी जौन है बात की वजह से बड़ी बतंगड़ ना बने के चाहिए अपने घर में। अब आज के बाद ही यही ठई अपन ये बात का समाप्ति कर दियो। हाँ, कहू कहू बताए ना कि हार वार कबो हेराई गा रहा है घर में, ठीक है? लई ले छोटका, एका तुम पहले खुश होई के दिन जाई रहा। चलो, चली अम्मा, अब तो मिलिन गवा, जैसे हमें अलमारी में रही, जैसे अब छोटका के अलमारी में रही, बस बात एक ही। चला पतोहिया, लगाई लियो कुंडी, आराम आराम कर लियो। अत्ता कीमती हार हमका दई गई, ये तो सब बड़े अच्छे हैं, हम फालतू में अलग होवा चाहित है। इनका मतलब है कि एकता बनी रहे आ कौनो वजह से लड़ाई ना हुए हमरे घर मा। इनका मतलब यह है खाली, यही खातिर हमका इतना कीमती हार सौंपी दीन हमारी जेठानी। बताओ, एक छोटी सी खाली लड़ाई ना हुए खातिर। फोन करके हम बताई अपनी अम्मा का। Hello, hello. हाँ बिटिया, प्लानवा सक्सेसफुल होइगा कि नहीं? ए अम्मा, हम जहिके खातिर अलग होवा चाहित वही हमार सब घर परिवार वाले बहुत अच्छे हैं, इतने अच्छे हैं कि पूछा ना हमारी जेठानी होरी। हाँ, छोटी सी लड़ाई ना हुए खातिर वही हार हमका गिफ्ट कर दीन, सौंपी दीन इतना महंगा हार। अब बता भला, इतना अच्छे, हम इनसे अलग होई जाई? हमरे बस के नहीं ना अम्मा। आज के बाद अगर तुम अलगे हुए खातिर फोन करेव तो अपनी बिटिया के पास फोन ना करेव। हाँ, अगर हाल चाल लिए को तो अपनी बिटिया के पास फोन करेव। इतना अच्छा हमारा घर संसार मिला है, बिगाड़ा चाहतु रहियो। हेलो, हेलो, धर दिस बिटिया। हमका बहुत पछतावा, इतना बढ़िया घर संसार हम फालतू में फोरा चाहित अपने घर का। देखे भैया बहिनी होरी, ई बीती ना करे के चाहिए। सबे का एक तरह नहीं हुआ, सबे ससुरे वाले। और अलग रहे से कौनो खुशी नहीं मिल जाते। जब आजकल की पतोहें जइहें कहीं अलग होई जाई जल्दी से, अकेला महल से अकेला खाई बनाई खाई रही। ऐसा कुछ नहीं ना, अगर घर परिवार जेठानी देवरानी सास ससुर सब अच्छे हैं तो अलगे मजा नहीं, यक्कन में मजा है।